आगे ना, आगे। पैसा मिला ना? का पैसा मिल गया? अरे सरवा यार। पैसा मिला ना? हाँ, खड़ा रहा ना, दिन भर खुदुर बुदुर करत रहबा, उ लाइटरवा लइका न फोड़त रह। अच्छे सिगरेट पिए जात रहे, तब तू आ गया। सिगरेट पिए जात है? हाँ। चल कबार हीच, मार जौन थोपी कान बोझ लाल हो जाए। खींचत है, खींचत है। तब ये माई कहे रही कबार हीच ले। कब कहे रही? हाँ? कब कहे रही? माई कहे ना रही? अबही घासे गई है जो। हाँ, कर, चला। याद नहीं रहता है। लगाउबे तू? हाँ, लगाए है। ऊपर ऐसे खींचे तब मस्त खिंचाए। ऐसे। अब पहला। हाँ? उल्टा, उल्टा खींचे लगे। ई सीधा हुआ। हाँ, चल खींच। हाँ? रुक, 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 रुक। क्यों रे? ए, रुक। और एमे तेल ओल डाले ना है ना पोरत है। अरे हाँ। तबे कड़े खिंचात रहा। ना? हाँ। समझ में ना आए तो खींच, अच्छा, चल आज खींच ले, काल जाबे उठा के तेल लियो भाई, बनरे के ऊ नहीं। बनरे के? बनरे के नहीं। का कहथिन? रेड़ी के, लेली के, नहीं, रेड़ी का, रेड़ी के। रेड़ी के। हाँ, चल, चल, चल। जल्दी, जल्दी, चल, जल्दी। होठ के सपोर्ट खातिर मारी होठ लाली, हल्ला करे कनवा के बाली। हम बोला कही। ए, नटवा। ए, रुक, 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 ई कौन है? नटवा, हमार पैसा कब देबे? कौन नटवा? कैसे नटवा? कितना पैसा? ई कौन है रे? हाँ। पैसा रे है, 500 रुपया लिहन भूल गए। ई कौन है रे? तई के है? सुन, ई तो के हवई? भैया हमार। ई नटवा ने हमरे बिटिया के देखे बरे, लड़का देखे बरे के रहा। और 500 रुपया लिए रहा। लड़का देखे से नहीं, 500 रुपया ले चल दे हुआँ से। वही हम आए ले। 500 रुपया बरे मरत है, मर जाबा का? मर जाबा का? आज मर जाब तो कल तो रहिया के गिरे, वही 500 रुपया में हो जाने हमार। ना। सुना, लड़का देखे बरे कहे रे, गवा रे, तोके विश्वास तो ना होए। ई जौन कहानी बिना से बहाने है ना, मार दाँत टूट जाए, नहीं भाग जा, पैसा वैसा कुछ ना चाहत, झूठ बोले, जा। हम ना जाब, पैसा देबे के नहीं, रुक, चाकू निकालत है, रुक। रुक, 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 रुक। रुक। का निकालबा? चाकू। सुने यार, तहार पैसा हम दे देबै, समझे भाई? लेकिन ना भाग जाता पैसा के तो। लइके तो भागिन गया है, कब से 2-3 महीना से लइके बैठा है, आए है पैसा मांगे तो कहते, लइके भाग ना जाबे। अरे पहले 500 रुपया तो पहले हमार, तब जाबे हम। सुना काका, काकी घरे हइन कि नाहीं? काकी नाहीं हइन घरे। अबे वहाँ दिन काकी से मिला रहे, त मतलब काकी कहिन है। का कहिन है? कि पैसवा बारे जो तू कहत है, ऐसे न बोलिन है। त मगर हम काकी से कहा है यही कि चला काकी लड़कवा देख लेबै। त ओकरे बाद लड़कवा पसंद आए त लियाए चलबै। लड़कवा नाहीं मिलत है न, बात ही बाटे। पसंद आए, तू झूठ कहत, तू झूठ बोलत है। गा ना रे, हमार पैसा 500 रुपया निकाल, ओकरे बाद जौन करे को कर जो। नाहीं विश्वास होता, तोहरे माई कसम खाए के कहत हई। हाँ, माई तो मर गई रे। माई मर गई, जौन तोरे क्यों माई बा? हाँ, ननघुटली माई। ननघुटली जौन बगलिया खाइन। तो माई थोड़कू है। हाँ, काकी लागे। वो हमार सेटिंग है। अब सेटिंग होइ गई। सेटिंग तो काल ही करा है। काल है? तब का ने? ई कहाँ सरवा सेटिंग कर दे, कि बुढ़ा ही हवई? सरवा, ई जवानी, ई बुढ़ाई में तो जवानी उछाल मारता। ऐसे, ऐसे उछाल रहता। ना, ज्यादा मूड मत खराब करे। पैसा तो वहीं लेके बा। अब वहीं तोहरे घरे आवत है, 4000, कितना रहा पैसा यार इनकर? 500। हाँ, 500 रुपया। 500 रुपया हम लेके आएगी तोहरे घरे और तोहई देत है, चला। हाँ, हम जाब ना, हम तुरंत लेब, हम तुरंत। तुरंत लेबे ना? हाँ। देखा भैया, मूड मत खराब करा ना, मूड ना खराब करा, अब चाकू निकालब वही हम। चाकू निकाल, कुछ कइ लेबे का? हाँ, हम दुई मिले ही घरे में बैठ के लेबे तो हैं। मतलब मारा। निकालब भाई, भोंकै लगे। हाँ, हाँ, जा, जा। नहीं, हम नहीं तो सुना, सुन ल पहले, मैं बतवा, 500 सुना, रुपया तो पहले। अब हाँ, ना तो डंडा। हाँ, और चिल्लाए लबे अंडा। बता पहले से। बोला था, हाँ? भैया। जौन कहा था, सही सुना। नाम लेके बतावा। और का ना? तीन नटवा तो नाम ठीक लेते हैं ने। नहीं, तू और कुछ बबवा बोलावा ना, बबवा। हाँ। काहे बबवा बोलाई? ना, ए, ज्यादा बोलबा ने, हूर देबे चकुआ। देखा तो डालत ए, बा। इनकर पैसा वाली बात बा, इनकर हम पैसा 500 रुपया भाई ले चल दे देबे। हम इनके घरे, तू सबे जा, तू अपने घरे जा, हम तोरे घरे आवत हई। हाँ, ये पैसा तुरंत ले जाबे। हाँ? पैसा तुरंत ले जा। पैसा तुरंत ले जाबे? हाँ। चला अंदर आवा, चला। चला। लिया चले नहीं घरे में। कुछ चिंता नहीं। जा। पैसा मिला ना? का पैसा मिल गया? अरे सरवा यार। पैसा मिला ना? बहुत बढ़िया बढ़िया नोट मारे से गाड़ी पे। अरे माई रे। अरे माई। अब पैसा ना ले आओ, बेकरे लगे। हट। ई गेटवा खोली गो, सारे खुलवे ना यार। भागी जल्दी से, फिर मारे। अरे माई। अपने घरे में अगर केहू पैसा मांगे आए, ऐसने देवा जावा। हाँ, ऐसे पैसा देख बा, ताकि सारन के काने के पर्दा फाट जाए। जितना मांगी उतना देवा जाई। जितना मांगी उतना पैसा देवा जाए। हाँ, वही। अब वहीं चलते करे घरे हम सभे, बुढ़ौना के, समझे? त कहा जे का हो बाबा, का हाल बा? जौन अरे कह रहे लड़कवा देखे बरे, 1000 रुपया दे देते, त काट के फिर सेट करीत, त फिर मांगे यही, त फिर ले दनादन ऐसे प्रसाद देवा जाए। हमार हाथवा कब्बो खजुआत रहा, अब चैन दूर हो गया बाटे मार के। सही कहत है यार, चैन दूर हो गया। लाल बा हाथ मारे। ओ, हमार बहुत लाल बा यार, देखत है? लाल बा ने? हाँ। अरे लाल बाटे तो था, पानी लेके धोई ले। हाँ, सही बतावत है। अब सुना, अब जल्दी से काम करे बा। का? तू जल्दी से ना बाल्टी गोबर काढ़ ल। और ओकरे बाद पानी भरे के बाटे, भैंसी के चलावे के बाटे, ओके सब चलाई ला, और कबार ते थोड़ा सा बचा रहा, हम जाते कल हीच ले। हाँ, जा। हाँ? इतना काम कर ले, तब आओ चली जल्दी से। बात है? हाँ। तू काहे को रुमलिया ले ले है? अरे मार मार सारे छीन लिया, फायदा हो, ये ना सोचत है। नहीं, हाँ। ऐसे फंस सकत ही, तू फंस जा। हाँ? हाँ। अब वहीं चलते हैं, बुलावा, फंस गया तो। ओकरे घर में चले ले तो फंस देवा जाए। हाँ। सरवा ओरहन ओरहन क्यों ना लइका आवा यार ओकरे घरे से? हाँ यार। पता चला ओकर बेटवा हरन आई कहे लगे तब बीच में कि का हमरे बाप के मारे हैं। जौन कलुटवा बा उ ना आवे सार, गेंडा नियन बाटे। हाँ। तो दिखी है सासी से। गेंडा हन गाड़ी में डाल दे बात सारे के। हाँ, ऐसे नहीं उ मारा जावा जाई। हाँ, मर जाई। तू इतना काम करे जल्दी से, मैं उतना काम करत हूँ, हाँ, जल्दी। तू जा, उ वाला पहले काम कर, जा, हम जाते इधर कबार बाट उठा, उ खींच के आ कबार जल्दी से, जा, इतना काम कर जल्दी से। मन करे छोड़ दी कइल पढ़ाई, होला स्कूलिया में बहुत लड़ाई, लड़ाई। देखे सरवा, अबे तक आए नहीं। एके हम कहा कि जल्दी से काम करते चला आए, मगर ई आए नहीं। पता नहीं सर कहाँ चला जाता, समझ में ना आता। वाह दे, मोबाइलिया सारी रखे गए बाटे, देखे। समझ में ना आता, जहाँ ही नहीं तहाँ मोबाइल अपन फेंक के और छोड़ के चल दे। हाँ, समझ में ना आता। कहे रे जल्दी चलाइबो करे हियाँ, दिमाग खराब होते। अरे, फोन आगे ना आगे के। हेलो, हाँ। हाँ, हाँ, तब बंद कर, बंद कर, बंद कर। कब है? नागिन धुन काहे बार बार लगाए जाते? हम कई बार तोके कह दे है कि नागिन की धुन मत लगावा कर। हम दिन दिन में नागिन बन गए। फोन आई रहा। तो फोन आई रहा, नागिन धुन लगाई देबे तई। हाँ, हम चल लगाई ले रहे छी, मजा उजा ले ले। कौन मजा? कैसन मजा? मतलब नागिन धुन लगा देबे तू। हाँ, सब रिटर्न लगा के मऊ लगा ली, हमारे मन के रहा। हमार सरवा, सीना सरवा, सर, 230 बार धड़कता टाई, समझ नहीं होता टाई। नागिन धुन लगा दे सर। 230 बार धड़कता? तब का ने? नागिन धुन लगा देते। देखन ना, ये कपड़ा सपड़ा सब गंदा हो गया। हम कब जो है थे, कह दिए, हम तोके कह दिए है, हाँ। नागिन धुन मत लगाओ कर। कब कहे रहा तू? कहे ना रे, परसों का, अबे काल का, नागिन धुन लगा देते, हम नागिन सागिन बन जाए थे। हमारे याद नहीं बा कब तू कह रहा है। हम तोके बरे कह दे, आज के बाद कान पकड़ पहले कि नागिन धुन न लगो भाई। कान पकड़े थे, नागिन धुन न लगाओ। न लगोबे ना? ना। काम पूरा करे? हाँ, कर लिए पूरा। भैंसी कबार बार डाले? हाँ। गोबर काट दे? हाँ। तब चलियो करे हियाँ। हाँ, चला। तोरे वजह न पोरे तो सब गंदा होइ गया है, दो तीन पराठा मारे मन करत है। कई बार कह दे यार, नागिन धुन मत लगावा करो, चला। चला। हाँ, नागिन धुन लगा देते, पता नहीं काहे बरे। क्यों रे? अरे, फिर आवाज है। लागत मारे है, ई बरे अहुआई लेत है। अहुआई लेत हैं। ए बाबा। ए बाबा। ए बाबा। कौन है रे, कौन है? कौन है रे? बाबा, देखा ना, ये का चीज है? अरे, फिर आइ के हमके मारे? अबे तो मारे ना खूब आई। हाँ? हम कहाँ मारे ले? एन मारे। हम कहाँ पर मारे है भाई? घरवा में। घरवा में? पैसा मांग के तो मारा है। हाँ। नहीं। ना यार, नहीं मारा। वो सपना देखो तू। हाँ। सपना? हाँ। सपना? पता नहीं सपना रहा का कि हकीकत में मारे रहे, जौन पैसवा मांगे आए, समझे? हाँ, उहे कहते काहे मारे रहे? हाँ? इतना जोर से मारे, मार गला फूल गया रहा। जना ता 500 रुपया हम लेके सब भागा जात है। वहाँ दिन पे काकी कहा, कि बताए ना तुम्हें भाई। तू विश्वास तो करता ना। हाँ? विश्वास का करी, जब टांग टांग तोड़ देबे तो का करी विश्वास? हाँ। अरे यार, बड़ा थकाई लगा बा यार। तब होली दिन गोझिया जिया बना रहा ना। तब का नहीं? ता बिटिवा कहाँ बाटे? बिटिवा अबे गए बा पढ़ाई। पढ़ाई? हाँ। कौन पढ़ाई पढ़त बाटे यहाँ समय? हाँ। बहुत पढ़ाई पढ़त बा। कुकुर के इलाज करे वाला। अच्छा, डॉक्टरी पढ़ाई। हाँ। हाँ, सही बाटे। कहत है, 2000 रुपया दे देत है। तो यहाँ जाइत, हुआँ से लड़किया देखि आइत। कहाँ? बनारस से। बनारस से? बनारस में एक ही बहुत बड़ा रिश्तेदारी बा हमार। हाँ। इनकर का लागत है यार आपन सबन को? फुआ के बहिनी के, नहीं, नहीं, फुआ के जेठानी के बेटवा है ना यार? हाँ। 2000 रुपया देब। हाँ। देबे के नाहीं बाद में, तब देबे के नाहीं। देबे यार, अगर देखा, लड़किया न होए, मतलब उ लड़किया कहते न होए, का कहते, लड़किया न सेट हो पाए तोरे बिटिया से, हाँ, तो हम पछे सेट कर लेब। मतलब नहीं यार, का कहथिन, गड़बड़ाई जाता। का कहथिन यार? मतलब लड़किया जब सेट होत है, फिर मतलब शादी अगर न सेट होए भल के, हाँ, ई बात कहथिन, शादी न सेट होए, तो ओकरे बाद हम सबे सेट कर लेब। मतलब सेट कर लेबै, तो तोहें बतौबै कि तोहार बिटिवा काबिल होइ गया बाटे बियाह करे लायक। हुआँ जाई बात उत कैली, 2000 रुपया भाड़ा लग जाए, और वही लड़किया के जौन हाथे धरैया होए, 500-600 रुपया लड़किया के हाथे धराए। ई बात। सही में। कुल मिला के तोके कितना देई हम? कुल मिलाए दे दे 4-5 लाख। 4-5 लाख? नहीं, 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 नहीं। 4-5 नहीं, 2-3 हजार। नहीं यार, हो जाए ना। हाँ, 2-3 हजार में हो जाए। हो जाए। चल, जो भाई, अबे पैसा आए बा, भाई गूगल पे कर दे भाई ने। कौन गूगल पे? ये गूगल पे कहाँ से निकल गया? कैसे गूगल पे होत है? जो हम पैसा इधर से उधर होत है। अच्छा, जौन मोबाइलिया में डाल देथिन। हाँ, वही डाल। अच्छा, वो वाला हम डाल नहीं पाई। हम डाल देब ने, हम। हमसे भी क्यों डलवबे ना करे तो डाली कहाँ से? अरे, हम डाल देबे ने। बाबा। का? तार बिटिया कई साल के बा? हाँ, ई उमरिया नहीं बताए यार तू। वो ये 5-6 साल के। 5-6 साल के? हाँ। चलो तो ठीक बाटे। भैया, तोरे लिए सेट बा एकदम। हमरे लिए? हाँ। सारे ऐसन बात बोलत ही, मारम न कनबोज बिलार हुई जाए भाई, सही बतावत ही। सारे कका बिटिया है। हाँ, कका बिटिया सेट कर देबे, सेट करोगे हमार। कानो अच्छा। सेट मतलब का जानता हुआ? हाँ। मतलब सेट करवाई देबे दूसरे से। अच्छा, ये बात ना, हाँ। पूरा फार्मूला सहित बतावा कर। तू ही में आगे में बीच के टोक देते का होय? और तू सरऊ था बोल देबे आधा, आधा इंग्लिश, आधा उर्दू, चिरई टांग मारे फुर्दू। हाँ, तो का समझ में आए? कका बिटिया, हमार बियाह जब होए न, कौनो जैसे संस्कारी लड़की रहे, जैसे एनडीए करे रहे, हाँ, उ सब लड़की रहे। सुना कका। हाँ। तोहई भाई मारा है, ज्यादा लगा तो का तो नहीं? नहीं, बस गाल सूज गवा बाटे, नहीं लगा बा ज्यादा। गाल सूज गया बा? छू मत, छू मत, छू मत। चला, दिक्कत नाही बा, तोहार इलाज होइ जाए, बढ़िया हॉस्पिटल में कराओ। बढ़िया का करउबे? 2000 रुपया देबे, तुम्हें बचे है यही। का बेटौना कहाँ बा, ओसे मिलइ बाटे? बेटौना पता नहीं, कहूँ गवा सार हुआ। हमें लागत है कतौ गवा त नहीं बा। पता नहीं, कहूँ गवा हो, घुमाई। हम पछे जात ही, अगर रास्ता मिले तो कुछ काम रहन ओइसे यार। हाँ, हाँ। ठीक बा? हाँ। चली तब? हाँ, हाँ, हाँ। सेट कराई देबे ना? हाँ, सेट कर देबे। वो पैसवा दे देबे ना? हाँ भाई, गूगल पे कर देबे। चला ठीक बाटे, गूगल पे करी, आवा चली आराम से। चल। हाँ, सोई दे। चला यार, जल्दी से चला ही बाटे, पता। अरे रुक, रुक, यहीं लागत होए। हाँ, यहाँ उसा दारू पियत है, बहुत नीच बाऊ। ना? हाँ। इधर झाँक तो समझ में आया। देख, बा, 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 आउ। बा। देख, सुस्त बा दारू पी। हाँ, चलो तो हाँ, ये। घरे में खोजा, मड़ही में खोजा, हाँ, सगरो छान डाला। और तू यहाँ लड़ा है। छछन्नी का बे? मतलब खोजा है। हाँ। ढूंढत रहे। कौन जो, काहे बिना खोजे पहले तो? हाँ? तोहरे बाबू मार लिहा। का मार? 500 रुपया। हाँ। काहे बिना? हाँ? दे रहे तोहरे बहिनी लड़किया देखे बरे। सुने, हमसे तोके बहुत हेरा, समझ ले। बस ना, थक गए हेरे तेरे। और 2000 रुपया मांगे हैं। 500 रुपया दे रहे हैं। और तोहरे बहिनी के लड़किया देखे बरे, पैसा गायब होइ गया हमसे। हम झूठ बोल दिया। और तो वो हमारे घरे में आए ना, मांगे लगे, बड़ा बवाल खड़ा कर देने यार। तो मांगी ना। मतलब यार, मांगे पैसा, मतलब ऐसा कहे लगी जने कोनो था होई जान गवर्नर। बाबू ता समझबे ना करते, मारा जौन पैना पैना ने, चूतर उनका लाल होइ गया होइस। और जिंदगी भर याद रखी। ते मैं बाबू मार दे। और का ना, दो तीन देर रह गेली। कवाड़ी बंद कर मारा, पूछ उससे पहले। कैसे, काहे बिना मारी? रुका, छोड़ा भैया, छोड़ा यार, छोड़ा, बता। ए, इधर देखा, जब आए ना लंगड़ा लंगड़ा। तू मारी री। नहीं, मारा नहीं भैया। मारा नहीं। जब लंगड़ा लंगड़ा त आए ना, सीधा डाले लगे। का? मुँहे में दारू। हाँ, और दारू सारू बड़ा पिए लगा है यार। बे, पिए दे यार, बुढ़ौती में मुँह गंधात रहन मगर। गंधाई दे, बुढ़ौती में का बाटे, पिए ही पड़ा रहा है घरे दुआरे। चलो सही कहता, तो पैसवा देबे? कितना? दे तो 2000 रुपया। काहे? काम रहन तो बाबू कहे ना। अब वही तू बताया, बाबू 2000 रुपया मस्का है। बाबू नहीं देन तबे कहते ना। नहीं 500 दे रहे हैं, बहुत हमारे पास 1 रुपया नहीं, देखत है यार, झर बजे बाद। तब चली यार, हम सब आओ चली। तब का? अपन काम करी, इनके चक्कर में छोड़, दूसरे ग्राहक सेट करी, आओ। हाँ, सेट कर, अपन निकल। चल बे, आओ, आओ। कोटिया बना के राजा हुई है। हाँ, मार दो तीन पड़ाका। तो रही है। भैया, जो लास्ट में बोला थे, बोल दा। कितना बोला थी? यूट्यूबवा पे। यूट्यूबवा पे। लाइट दे, लाइट, लाइट। लाइट ना, लाइट। लाइक they, like, like. भैया, तू बोल दे, जो अंतिम बोला थी। टेंट द टेंट। टेंट नहीं बे, कमेंट द कमेंट। Comment the comment. हाँ, कमेंट। भैया, अंतिम में बोला थी, बोल दे। अंतिम का बोला थी? अच्छा, हाँ, हाँ, हाँ। कहत हिन क्राइम the crime, crime कह दे क्राइम। क्राइम ना। हाँ। Subscribe. Subscribe, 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 subscribe. Video अच्छा लगे तो ढेर सारा प्यार दे।